हरामजादिन। हम कहित है कि काहे क रोवाए है? दुलहिनिया, ए दुलहिनिया, ले आ लड़िका हियाँ, काहे रोवाए है हरामजादी ओका? अरे सासू अम्मा, का बताई, नहाएन ही, वहै अँखिया में इनके साबुन लाग गा, वहै चिल्लात हैं। अब काम करे जाती रहेन, तो सोचे लाओ सोवाइ दी पाउडर वाउडर लगाइ के, तो सोवत नाहीं हैं। ले तनी हियाँ बहरवा हवा लागत ही, बिजुलिया चली गए घरा मा, हुआँ नाहीं नींदिया आवत है, हियाँ लेके बैठबू तो सोइ जइहैं। कवन काम है तै का? तहे जब कहि देहेन कि ओन्हन दूनो काम करिहैं अउर तै काम ना करबी, तो तेन्हन का कवन काम बा? हैं? वह करे मोटका भतार काटो बिटिया, बिटिया, हाँ, उनके बिटिया करे। तू काहे टहल करबू? तू आपन लड़िका लेहे बैठी रहा करा। हमरे नाती का सजाए धजाए के खेलावती रहा करा। समझिउ, जे बिटिया पैदा के बा, ऊ काम करे, बेटवा के महतारी काम ना करे। हमरे घर का वंश कुल चिराग देहे यहाँ, समझिउ? अरे सासू अम्मा, कुल टहलिया वही करत ही, लेकिन अब भैया वाला तो करे के परत है ना। जानतिउ ना है सासू अम्मा, हम भैया का उनके हवाले नाहीं करा चाहित। कहूँ कुछ जोग टटका कइ दिए और कहूँ कुछ ऊ कइ दिए, टोना वोना मार दे, समझा करा। यही लिए हम लड़िका का टहली खुद करी थी। अब जैसे भैया कपड़ा वपड़ा उनका हम ना दे धोवे का। हाँ, ऊ तो ठीक है, जा कपड़ा धोए ला, हम सोवावत ही। अरे हमार पुतऊ, हमार लाल हो, रोवा ना। देखा, तुका देखे दादी अम्मा खुश हो जात ही। हैं, तुहिन तो आ हमरे जीवन के सहारा। ए हमार लाल हो, हमार पुतऊ हो। हैं। ठीक है सासू अम्मा, खवाए पियाए दे, नहवाए दे, पाउडर वाउडर लगाए दिए, सोवाए दे। अरे दुलहिनिया, एक बात बता, अतना अतना कपड़ा लत्ता मंगाएन, इतना ओकर बाप कमात है, त एका फटही बनियाइन काहे पहिनाए? फटही बंडी उतारि दिहु। आज के बाद हमरे लड़िका का नीक नीक नवा नवा कपड़ा पहिरायु। अतरा कपड़ा हम लाए आए ना, तमाम रुपया खर्च कइ देहेन, साई बधाई बनाए, केतना बढ़िया हम बरही मूड़न किहेन, और तोहका ई जनात है कि फटहा बनियाइन पहिराए है? अरे अम्मा, हम एकरे बिना पहिराए देन कि गर्मिया में ना पुरनके कपड़वा में आराम रहत, नइके में गर्मी लागत है। गर्मी वर्मी कुछ ना, बंडी से कुछ ना गर्मी लागत ही। निक के बंडी पहिरावा करा, समझाए देत ही। आज के तारीख से हम देख न ली कि तू हमरे नाती का फटहा कपड़ा पहिराओ। अच्छा ठीक है अम्मा, तू पकड़ा सोवावा, हम जाई तनी के उ करे आई। दर कुकुरा दुरदानी के, भैया जइहैं नानी के, नानी मारी लात, चल पड़ी बारात। दर कुकुरा दुरदानी के, भैया जइहैं नानी के। राम हमें ये एक ठो नाती दिहे हैं तोहरे सबके आशीर्वाद से। दुई पतोह हैं, बड़का हमरे दुई ठी बिटिया पैदा कइ के धइ दिहे हैं। हमार आँखी फूटत बिटियन का देखे। हैं, नहीं तो यह एक नाती ही, यही से हमार कुल वंश चलत है। आ तौने कहिए, हमरे बिटियन देखे जरत, अरे तहार बिटिया हमें पेंडा देंगे, पेंडा तो हमार बेटउवे दे, हैं, नहीं तो। अब बिटियन का है तो बिटिये अपने घर का जइहैं। चला, होइ गया है तब कौनो बात ही ना है, ना कौनो मेर अमीरे गरीबी बियाह होइ जाए। लेकिन जब पेल के खात ही ना तो बहुत ही दुख लागत है। हमरे लड़िका के हिस्सा दूध पानी पी लिया थी तो। यही बिना हम सारी टहल बड़की पतोहू के जिम्मे की, छोटकी पतोह जौने अच्छे से हमरे नाती के पालन पोषण करे। सही की है कि नाहीं? हमरे पतोहिया के लड़िकवा का रखाई ना आवत। देखा, जैसे तनिक गोदी में लेहन तैसे औंघाए लागे, हंस के सोए जात हैं। अब सब जनते हुआ बा कि मूलधन से ज्यादा ब्याज प्यारा हुअत है, वह हाल हमार है। मूलधन से ज्यादा बेटवन का भुलाए गए ही जब से नाती भा हैं। और गवनैया गाई गए है, वह गावा करी थे। तोहरे कवन हाल राजा रोज रिसियाला, तोहरे कवन हाल राजा रोज रिसियाला, सास रिसियइहैं हमार काउ बिगड़ी, सास रिसियइहैं हमार काउ करिहैं, बहुत करिहैं हमरा ललन ना खेलइहैं। ए बहिनी, काहे ना खेलइबे? जनम पार में ठू नाती भा बाटे। कही थी माई का कि अब ये बड़े होत हैं, एक ठू और कैला। हमें पता है हमरे छोटकी पतोहू के बेटवे हुए, बिटिया ना हुए, है नहीं तो। अब कहा बहुत जल्दी कि फिर से करा एक ठू। हैं, दुई ठो तो होइ जइहें कम से कम। एक आँखी कउनो आँखिया। बड़का, ए बड़का, ये भगवान, दइव के कोप देखा, भर भर कटोरा दूध दीन गा है इनका दुइ जनी का। अरे दादी, हमरे भूख लाग रही, तो खाब चुकि गा रहा, तो मम्मी दूध दइ दी। ए मम्मी, देखा दुई ठू रोटिया हुआ दइ दा, एक एक ठू डार के यही में खाए ले, निस्ता दूधवा पिए ना पेटवा भरे। स्कूले गए रहने, बहुत भूख लागी बा मम्मी, बात समझा करा। देखा पेंदिये में के रोटिया हुआ दइ दा, आधी ना आधी डार के दइ दा। अबे खाना बनाए में मम्मी टाइम आ, दइ दा मम्मी, बहुत भुखानी है। ए बिटिया, होता तो जरूर दे दे, तब काहे का दूध दे। ए सासू अम्मा, रसोइया में खाना नाय रहा, तब बिटिया स्कूले से आ रही, भुखानी रही। हम कहे कि लाव दइ दे, दूधवे पी ले। ए मोटका भतार काटो, हमरे नतिवा खत्ती रहा दूध दूध, हैं? इनका हाथिन का दूध पियावत गया, ये हमरे आगे घरे में चलिए, ये हमें पेंडा दइहें, हैं? नतिवा हमार भूखा रहे, अब इतनी बड़ी रात ही परी है, दूध मंगाई थी नाती खत्तिर, इनके खत्तिर, हैं? जब घर में दूध रहा, तब आधी गिलास पाई जाती रही, अब कौनो दूधे के लालच नाई है। अब दूध मंगाए ही तो नाती का अपने छोटकी पतोहू खातिर, जौने वो का दूध पिए में महतारी, तब लड़िका का दूध मिले महतारी के, और बेटवा का दूध हो जाए, तोहरे खातिर ना मंगाए ही। सासू अम्मा, बिटिया भुखानी रही, तब दिहे है। आ रही बात भैया खातिर, तो भैया खातिर दूध धई दे, ई रात भर पार हो जाए उतने में। बेटौना का हम का ना मोहाइत, वही एक जने तो वहाँ हमरे दुइ जनी के बीचे में, तो हम उनके का खाब छोड़ के बिटियन का दे देबे, अपना खाए लेब। हम कौनो चीज हुआ तो भैया के लिए पहले इंतजाम करी था। वो तो जितना तय करत है ना, उतना हम जानित है। हमें ना बताओ कहानी, समझ में आई कि नहीं? ई हमार छोटकी पतोहिया न जानी कहाँ धसी मरी रहत है। छोटका, ए छोटका, हियाँ आ जल्दी। का हुआ सासू अम्मा, काहे बोलाई हो? मने लड़िका हमका पकड़ाए के कुछ खोज खबर तोहार रहत है कि ना? घरे में नजर मारत हूँ, देखत यहाँ, हैं? ये है अंगना में लइके बैठ के लड़िकन का भर भर कटोरा दूध दे। नाती खातिर हमरे दूध है, हैं? दूधवा त ढेर रहा है सासू अम्मा, देहे होइहें त उही में से देहे होइहें। काहे से कि काल भैया दूधवा पिए ना रहा, ज्यादा उल्टी होइ गई रही, त डॉक्टर मना किए रहे। तो ई दूधवा बासी है, एक गरमाए रही बड़के जीजी सबेरवा, तो हम वही कहे रहे कि एक आध के और बड़ा खाए ले, काहे से कहूँ खराब वराब होए वाला होए तो भैया के लिए दिक्कत हो जाए पेटे का। भैया के दूधवा धरा टांगा है, हम देखे भरा है दूधवा तो है। केहू काहे खाए ले, एका लइके जा तू धरा अपने लिए। जितना दूध तू पीबू, उतना हमरे नाती का दूध मिले, महतारी वाला। जाके एका चुप्पे उठावा दूध, और बाल्टी में डारा, कुल पी लिहू आज रात का। अब दई देहे यहाँ सासू अम्मा बिटिवन का तो दई दे दा, पी ले दा बिटिया ही। कौनो बात ही नाहीं ना, हम भैया के वाले में वही ढेर बा एक गिलास, ओहमा से लई लेब। चला जाए दे, लेकिन ध्यान रखा करा, बिटियन का रोटी भात दाल चाउर के अलावा हम ना आजादी दिहे ही हियाँ दूध घिउ के, जइहें अपने भतारन खिया तब खइहें दूध घिउ, हियाँ हमरे इतना ना आया है, समझियो? हमरे नाती के कौनो असुविधा ना हुए पावे। ठीक है सासू अम्मा, हम ध्यान रखी थे नाती के, तू परेशान ना हो। अरे मोटका, तोहरे लगे यह लिए आ रहने कि गोहूँ बखारे से निकाल के दुई बोरिया गोहूँ धोए डारा, समझियो? नाती के हमरे जन्मदिन आवत है, तो भीड़ होए, पूरा गोहूँ धोए धाए के दिनन में निपटाए द्या, और संझा का खाब पानी बनवाइन खे जनती नहीं है। ठीक है सासू अम्मा। ए मम्मी, दादी हमरे सबसे इतना काहे का जरा थी? माने भैया छोट है, तो भैया का खाए पिए के ज्यादा करे का चाही, लेकिन ई कौन बात है कि केवल भैया खाए, हम सब ना खाई, हैं? आए मम्मी? लेकिन अम्मा के ई सहूर हमें कम अच्छा लागत है। आखिर वह नाती हैं तो हमरे सब तो नातिन ही मम्मी, आज के जमाना में बिटिया बेटवा सब बराबर होत है मम्मी। ए बिटिया, अब पुरान मनई यही, उनके सोच अलग है। अब आजकल के बात अलग होत है। तू सब आपन मन लगाए के पढ़ा लिखा और जवन अटे जुरे खा। अब हमरे बेटवा नाई ना, तो यही लिए वह जलन करत ही कि हम बिटियन का विदा कइ देब तो उनके घर के वारिस नाई मिला, तो वह उनका कुल के दीपक समझत ही। कौनो बात ना, उन्हीं का भैया मान ले जाऊ, तोरे सभे बड़े हो जइहें तो सब समझे लगिहें। लेकिन मम्मी, तोरे साथे तो दादी भेदभाव करत ही। चाची का कब्बो नाय कहती कि चाची से अकड़ के कि तू काम धाम कैला, गोहूँ धोएला, खा पानी बनाएला, कुल काम घर के तुहिन का करे का पड़त है। चाची तो केवल भैया का काम करत ही और सोवत ही, वीडियो बनावत ही, रील बनावत ही, अपन गावत बजावत रहत ही। कुल मामला बिटिया वह है जौन हमरे बेटवा नाय ना, यही लिए हम सासू अम्मा का पसंद ना यही बिटिया, समझा करा बात का। लेकिन तोहरे सबका यह चीज से कौनो मतलब नाय ना। जाए दा, वह हमार सास ही, हमार किस्मत खराब ही है, कौनो बात नाय ना। समझिए एक दिन जब समय आए तो। तोहरे सब पढ़ा लिखा, नाव रोशन करा। लेकिन मम्मी, हमें बिल्कुल ना पसंद होते दादी के आदत। हमरे सबका तो प्यार से कबो बलकारबो ना करती। कही देन ना, तोरे सबे खाए पीला और जा खेला, फालतू वाली बात में ध्यान न देवा करा। पराए घरे जाए का है, न जानी कस दिन हुए बिटिया के, कवन जाति आए कि केहू ना ओके हुआ तय। समझा करा बात का, हमें और दुखी ना करा तू सब। तोरे सबका घरे परिवार के मामला से कौनो मतलब ना है ना। जब हम सब काट लाइन तो अब ज्यादा ना है, थोड़े रही। अम्मा, ए अम्मा। का भा बेटवा, का भा? भैया के अब नाव लिखावे के है स्कूले मा, तो कहत रहन जौने मा भैया के बिटिवे पढ़त ही, दोनों बिटिवे आपन, वही मा लिखाए देई, भैया वहीं पढ़ ले। ए जी, ई कौन बिना सिर पैर के बात करता है? हमार एक्के इकलौता बेटवा, अम्मा के एक्के ठी नाती, वह गदहिला स्कूल में पढ़े, अतना खराब स्कूल में, फर्स्ट क्लास इंग्लिश मीडियम स्कूल में नाव लिखइबे ओके। ई कवन में तू बात करत यहाँ? हाँ, बिटिवे हुआँ पढ़त यहाँ, इतना अच्छा अच्छा नंबर लइके आवत यहाँ, और वह स्कूले में नाम लिखाए से एक चीज यह रहे कि भाई भैया छोट है और बिटिये रहिहें, अपन साथे लइ जइहें, लइ अइहें और देखव रेख करिहें। हाँ चाचा, हमरे सबे भैया का लइ जावा करबे, और हुआँ भैया के बहुत ध्यान रखा करबे। हाँ। हाँ, हाँ चाची, हम खेलौबे भैया का। हम दूसरी मा ही, भैया पहली मा रहे। हाँ, तो वही बगलिन क्लास लाग रहा था उनका। हम पूरा देखे भैया गिरे उरे ना पाए। चुप रह जा तोरे सबे, फालतू ना बोलत जा। तोरे सबके देख रेख के लिए हम छोड़ब आपन लड़का? तोरे महतारी के भरोसे तो हम लड़का छोड़ित ना। रही बात तोरे सबके भरोसे छोड़बे, कहूँ ढकेल ढकाल देत जा। ए, नहीं तो हमरे एक ठी आँखी वो फोरी देत जा। हरामजादी कुतिया, हमरे बिटियन से ऐस कैसे बोलत है? हैं? तैका का लागत है कि वो भैया का बिटिया है तो हमार नाही? आज के तारीख से बिटियन से यह तरह का व्यवहार किहू ना, वह बिटियन का हम अपने बेटवा से ज्यादा मोहाइत है। वह बिटिवे आई तबे हमरे घर मा वंश के शुरुआत भय है, तबे हमार पीढ़ी आगे बढ़ब शुरू है। ई का कहता देवर बबुआ, शांत रहा। बिटिया तो बिटिये हुआ थी, आप यस बात ना करें। ई कैसी बात करता है बेटवा तू, हैं? ए अम्मा, तू पागल वागल होइ गया है? बिटियन का अपमान करब जानती है, लक्ष्मी का अपमान हुआ था, हैं? और वही बिटिवे पहिले वही तब भई ही, तब भैया भा है, तो जे पहिले भा ओके मान सम्मान ना होए के चाही, हैं? हम सब जानी थी कि तू बिटियन के होए के वजह से भौजी का कितनी गति करत यहाँ, लेकिन हम बोलित ना है फालतू का। बिटिया हमार पहिले भई, तो बिटियन के पहिले होए इज्जत, और भैया के कोनो बेइज्जती ना है, वही बहिनियन के पिछवा भैया नीक लगिहैं। बिटिवे तोहरे आगे खरे में चलिहैं भवानी कटऊ पेंडा देइहैं, नउआ तो हमार नतीवा से होए ना। आज यस उल्टी बात कह दियो, आज के बाद ऐसी उल्टी बात ना किहू। आजकल उल्टा जमाना है अम्मा, बिटिये नाव रोशन करती हैं, बेटवे नाव गाड़ी देत हैं, समझियो? फालतू बकवास ना करा करा। बिटियन के स्कूल में ही भैया के नाव लिखा जाए। सासू अम्मा, तू जनतिउ नाहीं, हम इनके सब रंग ढंग जानी थी, हम मेहरारू त वही, इनका हम नाहीं परसिन दिए, ना हमार बेटवा परसिन है, इनके पुरान चक्कर है इनके भौजाई से, तब परसिन दिया है, तो ओकर बिटिये परसिन दिया। सासू अम्मा, तू समझे के कोशिश करा करा। हरामजादी कुकुर, तै इल्जाम लगावत है भौजाई के हमरे साथे। झटवा उखाड़ के मारब, होइ जाबू सही, समझियो कि ना? आज बोल दी, बोलियो ना, तो सीता जैसी भौजाई हमार, मतलब हम बिटियन खातिर बोलब, भौजाई खातिर बोलब, तो हमार गलत संबंध है भौजाई से। और का, हइये हुए। तब्बे तो तोका भौजाई पर बड़ा प्यार आवत है, हमरे भौजाई के टहल करे पड़त है, तब्बे तो बिटियन पर बड़ा प्यार आवत है। चली जा हमरे आँखी के आगे से ना, जवन जवन लात मारब ना, सही होइ जाबू। ए बिटिया, हियाँ से चला, नाहीं तो अब यही झगड़वो का हमें तोहार नाम दे उठे। ई का करत है बेटवा? सुनत यह अम्मा, तोहरे सामने कैसे हमरे ऊपर इल्जाम लगावत यह भौजाई के लिए, हैं? तुहूँ तो देखियो, नान भर के हम रहेन, जब भौजी आई, पाल पलोर के बड़ा कइ दी, और आज उनके भगवान नाय बेटवा दिहे यहाँ, तो हमें उनसे प्यार से व्यवहार करे के चाही ना। यही बेटौना के सहारे तो उन्हों कटे का है, और फिर उनके जौन खेती बाड़ी हिस्सा हंसिया हुए, यही बेटउआ तो दिहे, तो समझदारी से ये काम काहे ना करती? ए सासू अम्मा, हम तुहें बताई देइत है, हम हिस्सा हंसिया खातिर आपन मर्द ना सौंपी देब दूसरे का। देख ला, कौन मेर बात करत यहाँ ये। अरे छोटकी दुलहिन, तू समझे के कोशिश करा करा। भैया सही कहत है, ओके कौनो चक्कर नाहीं है। हमहू अबे तक आँखी पर पट्टी बांधे रहेन है कि बिटियन के ओथामा, लेकिन आजकल देखत है बिटिये आसमान मा पहुँची जात यहाँ। का यस आहे जौन बिटिये नाई करत यहाँ। कुल ड्राइवर, पायलट, ट्रेन चालक सब होइ गए हैं, इंजीनियर, फौज सब मा है बिटिये बंक। तो कौनो बात ही नाई ना, बिटिये रहिए तो भैया के सुरक्षा करिए। हमहू सोचत रहे गलत पहिले, लेकिन यस बात नाई ना। और भौजाई उनके ई बेशक उनके बेटवा नाई भा, लेकिन यस कौनो बात ही ना रही। महतारी से ज्यादा प्यार की, समझे कोशिश करा करा। तोहे तो हम जानते रहन बुढ़ंचा कि एक दिन तू पलटी खाए जाबू। हैं, अबहीं तक बेटवा के माई यहू तो हमार इज्जत के रहू। आज देख ला, अपने बेटवा के खातिर पलटी खाए गऊ ना तू। जा, जैसे करबू ऐसे भरबू। हम अपने बेटवा के नाम वह स्कूले में ना लिखावे दे। ए बेटवा, ई नाराज ना होए नगिनिया, एका देख ले भैया के स्कूल में अच्छे कौनो नाव लिखाए देहा। देखा था भैया लोग, दुनिया चांद पर पहुंच गया। हमरे घरे वालन का सोच का बा है? कल्पना चावला तक का चांद पर चली गई, अंतरिक्ष यात्रा कै आई सुनीता विलियम्स जैसे। हमरे यहाँ बिटियन के साथे कैस व्यवहार किन जाता है, लेकिन हम यस व्यवहार ना होए देब। ई भाग 1 है, आप सब आगे अगला भाग देखिए। आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर में कमी ना करिए।